कोहड़ा धरा बाटे है, गजब। कइयो ठे फरल कुल तोड़ ले का? कहो हे। हाँ? जब सब सोवत है तबे तुम्हें देखात है, जाई चोरावे लगत हो। का चोरावत है तोहार? ई का कोहड़वा देखत हो? तो कोहड़ा तोहरे के सब्जी उब्जी ना बने का हमरे? ई ना तोहार खेत है, आई को लिया जाए। सब केकर है? हमार है। तोहार है तो अपने घरे में बोआ करा। हाँ, घरे में बोआ करा। कर रही है? मेरी मम्मी से क्यों काम करा रहे हैं? करा नहीं रहे हैं, ये आकर मेरी चोरी कर रही है खेत में। कौन चोरी कर रही है? देख रही है, मम्मी चोरी नहीं कर रही है। क्यों देख रही है? अपने खेत में जाकर देखिए ना। नहीं, मैं नहीं निकलूंगी। यही है, इसका मतलब तुम भी मिली हो इसमें। हाँ, मिली हूँ। मम्मी सिर्फ देख रही है, चोरी हाँ, चोरी करता ही है, सबसे बड़ी चोट्टिन तो तुम ही हो। हाँ। आई के भिड़ा, पहले तू निकला हमारे खेत में से। वो बनवाई भी दे। तू जा पहले, हटा। चलो मम्मी, छोड़िए, जाने दीजिए। तब यही तोड़ ले ने, दुइ ठे फरा बा। कहो, तोड़ ला, अम्मा, तू तोड़ ला। चोट्टिन नहीं हो का? कौन चोरी करता है अम्मा? हमसे झगड़ा करत ही। तोहरे लाज नहीं लागत, हरकत है, हमरे खेते में से निकला, फिर भी ओलियान चली जात हो। अरे, हमार चीज है, तोहरे चाहिए ना, परदेस से उनका खाए दे तू ना, तो। आवा, आवा, चली आवा, लागत। कोहड़ा तोड़त है, कहत है चोरी करत हो। चोरी तो करबे कर, तू जब सो जाए तबे ही लुक लुक लुकाई। तब का करिए, भिंडी के तोड़ तोड़ ले। सही तू बड़ी चोट्टिन है। नहीं, हम चोट्टिन नहीं है। काहे तोड़बो? हम सब्जी बनवाइब तो काहे तोड़बो? तोहार खेत है? हमार खेत ना हो चाहे जेकर हो, हमें सब्जी बनावे से मतलब है। तू सबके हमरे खेत में हम ही जबरदस्ती बतियात हो। तो कैसे बतलाई तोहइन बतावा? अच्छा है, तोहार खेत है ना, तो तू निकल के जा, हट जा। ये तो काट चले जाओ, हमार ये हमारे भौजाई कहीं बनाओ। तू पहले निकला हमारे खेते में से। नहीं, मैं ना निकली। निकल, लपट के मारी। तो पहले निकला। अरे, हमरे खेत में जबरदस्ती। अब इनका हम ही मारी का? जब देखा तब आई हमसे झगड़वाई करत हई। हाँ, बस, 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 बस। मारब इनका। आवा, आवा। बस। जब देखा तब। आई भागी जा।